मन ठरायस। घर के कुल काम काज हमरे ऊपर रही, कतना हम करी धरी मरी मिटी, बर्तनो माजे के परा है। और सूती ही कुंभकर्ण खान, नाय कहती ना उठ के माज ली जाए के, हमही रोज माजी। हाथ एकदम हमार नरम नरम, एकदम बेकार होइ जात है, सुखा सुखंडी होइ गा है। त हमरहू नाम है परबतिया। चली थ जगाई थ, आ नहीं समझवाई थ। हम त नाय माज वाज पाइब रोज रोज। रुक जा, गुदगुदी लगाई थ, वो उठ के बैठ जाइए। गुद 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 गुद। दीदी, ए दीदी, गुद गुद गुद। ये दीदी काहे नाय उठत ही? रोज तो गुदगुदी उदगुदी लगा देत रहन तो उठ के बैठ जात रही। आज काहे नाय उठत ही? तब हमें जगाइत बाटा। ये दीदी का आखिर का होई गे दादा? कुछ होय तो नाय गा हमरे दीदी का? जाई जीजा बुलाए लाई, देखी का होई गा दीदी का। अरे होलिया में उड़ेला गुलाल, मारो रे मन केसरिया। होलिया में उड़ेला गुलाल, मारो रे मन केसरिया। मारो रे मन केसरिया, मारो रे मन केसरिया, होलिया में। हेलो भैया बाबू लोग, हमरे तरफ से और रिंकी कार्टून कॉमेडी के तरफ से एडवांस में हैप्पी होली आप सबका पूरा दिल से। जीजा! अरे जीजा! हम मिट गए! बर्बाद हो गए जीजा! अरे सड़वाइन, का होइ गए? तुम्हें का मोट मर्द मिल गए का? मोटकी कहूँ फिक्स उक्स कइ दिस का बिना बताए हम्मे, हाँ? इही नाते इतना गाय डारत हियो। अरे हम तो इतना दिन से मोटकी का झलते है, तू झेला अब मोटे मर्द। अरे जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है, जिसकी बीबी मोटी। बिस्तर पे लेटा दो, गद्दे का क्या काम है, बिस्तर पे लेटा दो, गद्दे का क्या काम है, जिसकी बीबी मोटी उसका भी बड़ा नाम है। अरे जीजा! अरे सड़वाइन, का हाथ देखावत ही वह ना? तू परेशान ना रहो, मोटकी के बाती त हम बिल्कुल नाई जाब। वकर कहा हम नाई मान सकी था, बिल्कुल नाई मान सकी था। जहाँ हम कहब तहाँ तहार बियाह होई। ऐसे मोट ताज पे नाई जाब बियाह करावे तहार। बढ़िया सुडौल हीरो यस कौनो लड़का रही, वही पे तहार बियाह कराए। बढ़िया हीरो खान, जौन शाहरुख खान या सलमान खान के तरह दिखी, जैसे कि हमरे तरह दिखी, वही से बियाह तहार कराइब हम। सही जीजा? हाँ हो सड़वाइन, कहूँ झूठ बोले खाए? आहो जीजा, हम तो भुलाए गए रहन। दीदी हम 1 घंटा से, 2 घंटा से जगाई थे, उठते नाही, काम का होई गया है दीदी के। चलो तनी जीजा देखो का होई गया हमरे दीदी के। आय, का होई गया मोटकी का? चलो देखिए का होई गया। अरे हे मोटकी, मोटकी, का होई गया मोटकी का? सोवत ही आराम से, देखा। अरे तुहूँ जस सड़वाइन डरवाई देती हूँ हम्मे। अरे जीजा, 1 घंटा से मनवा जगाई थे, ना हिलत ही, ना डोलत ही, ना बोलत ही, ना चालत ही। का करत ही देखो हमार जीजा, हमार दीदी ना बोलत ही कुछ, हमरा बड़ा डर लागत है। या दीदी, दीदी, या दीदी, दीदी हमार गहरी नींद में सोई गई। लागत हमरा दीदी का कुछ होई गया। अरे हमारे भैया। या जीजा, हमरा दीदी का बचा लिया, बचा लिया दादा। अरे सड़वाइन, का होई मटकी का? अरे जौन हुए चर्चा थरिया भतवा हचक के खात ही, वही नाते एकरे नशा होई जात है, नाते कुंभकर्ण खान सूती रहती हती खाती नंदनियस। तू परेशान न रहो बिल्कुल, अब्बे उठ जाई मटकी। नहीं जीजा, तो दीदी का जगाओ, जगाओ मेरे दीदी का। चुलबुलो कम्मा, ये चुलबुलो कम्मा, अब गुस्सा ना दबाओ, उठ जाओ, उठ जाओ कही था बस। देखो सड़वाइन का बुरा हाल भा रोत रोत, उठ जाओ चुलबुलो कम्मा। ए, ई का दादा, ई तो सही में ना उठा थी। मोटकी, ए मोटकी। अरे जीजा, दीदी के जगाए कोनो फायदा नहीं है, कोनो फायदा नहीं है। दीदी हमरा सबके छोड़ के चले बसी, चली गई दुनिया छोड़ के हमारी दीदी। अरे दादा रे दादा, हमारे मुड़ी पावर अब काम आई रे मोरी मैया। अब कैसे कह दे पाए कि हम बनाए खवाई दीदी। ए दीदी, दीदी हाँ, होली में कह रहे पकवान बनावे के फुलौरी, मालपुआ। अरे हमार दीदी उठ जाओ, के बनाई, के बनाई हमार दीदी? हमार जिभिया मांगत रहा कुछ चटक खाए के, कुछ मीठ खाए कहत रहा। उठ जाओ दीदी, ऐसा ना करो, ऐसा ना करो दीदी, खवा मारे ना जाओ दुनिया छोड़ के। अरे हमारे दीदी, उठ जाओ। अम्मा कह रही, कह रही बहनी, हमारे बेटी का ध्यान रखियो, तो हमारी क्या ध्यान रखियो, उठ जाओ दीदी, उठ जाओ हमारे दीदी। अरे हमार चुलबुलवा क माई, अरे हमार मटकी रे दादा, हम कैसे जियब रे तोरे बिना? हम नाई जानत रहन भला कि इतना जल्दी हट जाई बला, हम आजाद होइ जाब रे मटकी। आहा। अरे हमारी दीदी। अरे का भय रे बेटवा, काहे इतना चिल्ल पाँव मचाए हयो? अरे छेदी चाचा, हमार मटकी चला बसी, ना हिलती, ना बोलती, ना डांटती, ना मारती रे दादा। आज बड़ा ही, बड़ा ही का बताई तुम्हें। अरे छेदी चाचा, हमार मटकी चल बसी। अरे भले मर गइस रे मटकी। अरे हमारे दीदी, के माजी बर्तनवा, तू हमें ना जाओ छोड़ के। ई काहे हमार बहिनी रोवत ही? अरे भले मर गइस रे मटकी। ई का रोवाई रोवत है तू दहिजरा पुताऊ? अरे चुलबुलवा क अम्मा, ते भाई जिंदा है रे? अरे हमार दीदी तो जिंदा है। अरे 2 घंटा हम सूत का गए, तू हमार मरा घोषित कर दिया। अरे चुलबुलवा क अम्मा, हम नहीं मरा घोषित करे हन तो का? अरे ई त दुलहिनिया ठीक ठाक देखात बाटी। भौजी, तू त ठीक हयू। वह त हम सोची, इतना मोट ताज मेहरारू मर कैसे सकत ही? अबही हम तुहे नाई छोड़ के मर सकित है। अब मरब ना त तुहे लइके जाब, अकेले थोड़ी ना जाब, तुहे लइके जाब, तू याद रख्यो। सात फेरा लिहन तहरे साथे त सात जनम तक नाई छोड़ब, और जब जब छोड़ के जाब तब तब तुहे लइके जाब, जाने? अरे चुलबुलवा क माई, हमहू तो का मोहाइत हरिया, सात फेरा हमहू तो तोरे सथवा लिए है। सातों जन्म मैं तेरे साथ रहूंगा मटकी, तोका कब ना छोड़ के जाबे ना रे मटकी, मर भी गया तो तुझे करता रहूंगा प्यार, ओ मर भी गया तो मैं तेरा खाता रहूंगा मार। इतना तू हमें मोहात है? अरे मोहात ना है, बहुत मोहाइत है, बहुते मोहाइत है तुम्हरे मटकी। अरे जीजा, दीदी के तो इतना तारीफ तो कब्बो नहीं सुनन हम। हाँ रे परबतिया, हमें तो विश्वास नहीं हुआ था कि हमें झिनकनू बप्पा इतना मोहात है। तो झिनकनू बप्पा, इतने मोहात है हमें ना, तो हमार गोड़वा ओड़वा बहुत पिरात है, दहिया वहिया। ई नाते हम तो 4 घंटा और ज्यादा सोए गए, उठ नहीं पावत है नस्कत के नाते। अब दबाई दियो हमार गोड़वा। अरे बाप रे बाप, ई त बड़ी मुसीबत में फंस गए। और ना झिनकनू बप्पा, हमरे मोबाइल का ना रिचार्ज खत्म हो गया है। जियो प्लान हुआ है ना, 250 रुपये वाला भराई दियो, चाहे 500 वाला भराई दियो, छुट्टी मिल जाए 2-4 महीना का, आराम से वाला के देखब कौनो भी चीज आई। और जानता हो, आजकल इनकी कार्टून कॉमेडी चैनल में बहुत नीक नीक कुल चीज आवत है, कार्टूनवा नीक लागत है। अरे उ बड़की जिज्जी, ललका भौजी, दखिना भौजी, कुल बड़ा अच्छा अच्छा आवत है ना। भराई दियो, देखे मन करत है, बहुत मजा आवत है। सुना हन, बहुत सभे कहत रहा, दखिनहियो कहत रही, आ बड़की जिज्जियो कहत रही। त तहिस तो हो रे मटकी बड़की जिज्जी, और किए हुए।